अरे भोलेनाथ, अरे कहाँ रहा? बरसों से तहार तपस्या करत करत हम परेशान होइ गए। अगर एक्कौ घंटा अगर आज लेट के होता ना, तो अबहें त हम पूरी दुनिया तहस नहस कइ रहे। सुन भस्मासुर, तै बहुत तेज चिल्लात रहे। बात बताई तोका, पाई गए रहे एक कलयुग हम बुलेट, चला गए रहे दुबई घूमे, हुआं से आए चला गए ससुरारी। जैसे भांग पिए चले, वैसे तोर खूब तेज तेज आवाज, तै चिल्लाए लागे। अच्छा। काने हमरे आवाज के भागत चला आए, बताओ काहे चिल्लात है? अरे प्रभु, काहे न चिल्लाई? अरे हमका वरदान चाही, वरदान। कवन वरदान लेबे? हमका तोहरे मन से वरदान ना चाही। जवन हम मांगब, हमका उहै चाही। पहले सुन, इतना टाइम ना बा तोहार, हम हाल चाल लेब तोहरे गाँव देश घरे दुआरे के हाल पूछब। अच्छा, लागत बा ससुरारी फिर जाबे। फिर जाए ससुरारी, अबे भांग घोटवाए के रख।